बड़की जिज्जी, बड़ा कस के घाम होइ गा, घरा नाई चलबू का हमारे जिज्जी? नाही बहिनी, अबहीं हम घरा नाई जाबे। का जानी कवन दहिजरकपुर भतार काटी हमार ई चनवा उखार उखार लइ जा लइ जा हरहा भूज के खाइ लियत बाटे। बताओ ललका दखिनहा, मने तेही खत्ती हम बोए रहे ना, मने बताइ दियो, पानी चलाई, खाद बोई, दवाई मारी, चना ओथु मटर में देखत हो केतना दवाई मारे के परत बाटे बहिनी। अब बताओ खाए के समय आइ गए बा तो खाए के बदा नाई हुए लागत बाटे। ई नाई जाबे बहिनी, खटिया मचिया लइके आए बाटी, अब बनाए खाए माज सहित के आए बाटी। आज यहीं बैठी रहा, जे दहिजरुक पूत भतार काटो खेते में गोड़ डारी तेकर मारब गोड़ हाथ टूट जाई। और यहीं बैठब बहिनी, आज कहूँ न जाबे। हाँ? ये दादा, कान कौने कुसैती क हमहू चली आइन चोरी करे चना के, हैं? मने आज कतना दिन से सोचत रहन, कतना दिन से सोचत रहन कि चनवा गदरान बाटे, चली उखारी के ले आई, हरहा भूज के खाई लेई। लेकिन ई मोटकी गदहिया भैंसिया तो और आई के यहाँ अपन खटिया मचिया लइके बैठी बाटे, यहाँ तो बैठान डार लिहे बाटी, घरहू नाई जाए कहत ही दादा, कैसे लइके जाई? इतना मन कहत बाटे, इतना मन कहत बाटे हरहा खाए का कि का बताई। मने बताई दियो, कितना दिन से सोचत रहन कि अब तैयार होई, अब तैयार होई। अहो देखो, जब तैयार भई तो गदहिया आई के छेंके लागिस, रस्तवे रोक दिस, आई के यहीं खेतवे में बैठ के डेरा डार दिस दादा, अब का करी? जौन कहा लेन कि अरे जहाँ गई डाढ़ा रानी तहाँ परा पाथर पानी, उहे हाल ह भइल हमरे संहरी। हाँ, उहे हाल भइल। आए रहन नून मरचा लहसुन के धनिया के चटनी पीस के धई के आए रहन कि जाई जाई एक बोझ उखारी लाई कस के और बार दी आग, आग बार दी और भूज के धई दी हरहा और नून मरचा के चटनी, धनिया लहसुन के और चना के हरहा खाइब। आज खाना नाई बनाई, पेट भर जाई। लेकिन मोटकी गदहिया भतार काटी तो और नाई पिंड छोड़त ही। हाँ, घरे रही तो घरे नाई छोड़ी, अब खेते में कौनो चीज बोई देई तो खेते में नाई छोड़ी। गदहिया तो के जाने कतकई मनई बनी बाटे। हाँ, जू कचाई जात है यसे, चोरियो करे के बदा नाई होई, मने जौने खत्ती आइन उहो नाई होए पाई दादा। इतना दिन से सोचत रहन कि अब होई, अब होई, अब होई, और पनौती लगाए दिस पनौती निया। का भए रे ललकी दखिनहिया, तोने पिछवा मुड़िया कइके फुसुर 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 का बतुआत बाटे? अरे अगवा मुहा कइके कहो, हमहू ताकि सुनी, का कहत बाटे? नाही हो हमारे जिज्जी, यह सोचत रहन कि कंडवरवा में दूध धई के आए रहन, कहूँ हमार दूधवा जरी नाई जा जिज्जी, यही के नाता उहे सोचे लागेन है। अब तोहू देखो जिज्जी, घरहू नाई जाए कहत बाटे, अब दूधवा हमारे जरी जाई जिज्जी, चली घरा नाई तो हमार दूधवा जरी जाई, तो बुढ़िया हमार जनते है जिज्जी, कितनी कंटाइन बाटी। हाँ, जियब हराम होइ जाई हमारे जिज्जी, जियब हराम होइ जाई। हाँ जिज्जी, इहे हमहू सोचत रहन कि देखा भैंसिया बान्हे का भुलाई गएन, वही अबहीं हौदिया बान्ही बाटे हमारे जिज्जी, अब मोहरब तनी भर बान्ह देई तो खड़ी नाई रहती, बैठ जाती थोरे दियर। हाँ जिज्जी, नाई तो अब्बे कहिहैं बूढ़ा हमार कि देखो, देखो गई कहूँ, अब बैठ गई, अब देख जनते हो जिज्जी, अब कर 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 हमरे बूढ़ा के शुरू होइ जाई, तनिका भर दियर अबियर कहूँ होइ जात है हमारे जिज्जी, तो शुरू होइ जाती ही हमारा बूढ़ा, उहे सोचे लागेन हमारे जिज्जी, और का सोचबे। हाँ? हमहू ऐसे हन, मने अपने देवरनियन के बारे में हमहू उल्टा पल्टा सोचे लागेन। हम कही कि हमरे चनवा चोरावे आए बाटी, लेकिन नाही, नाही भैया, ऐसन कौनो बात नाई बाटे। हमार देवरनिया तो अपने दूधे और भैंसी गोरू के बारे में अपन सोचे लागी हैं। अच्छा चलो, कौनो बात नाई, हटाओ। अब बैठो बहिनी, अब जायो, जैसे तनिका हमरे लगे आई हैं दोनों जनी, तैसे भागम भाग लगावे लागत हैं। हाँ, नहीं तो खाना बनाई भय बाटू, बर्तन माजी भय बाटू, लड़के तोहार स्कूले पढ़े चला गए बाटे, सास ससुर खाई के सूता बैठा बाटिन, तब कौन टेंशन बाटे? खाली भैंसिया गोरू कर तो हई बाहरवा, अबे अबे बूढ़ा तोहरे बान्ह लिया है। हाँ। हाँ जीजी, उ तो खाना वाना हमरे तो बनाई उनाई के आए बाटी। खाना बनायन, बर्तन माजन, झाड़ू पोछा किहन, गोबर पाछन, हौदी नादा किहन, हमारे जीजी धुइहर धरन, कुल काम के आ बाटन। बस जीजी, उहे भैंसिया बान्हे के भुलाई गए, सुधिया उतरि गए हमारे जीजी। चली आइन ही बगियावा करियन, कहन चली दखिनहा दीदी से कि चली टहर आई। बस का मालूम रहल कि हमारे जीजी खेतवा में बैठी हुई हैं, तो यही खेतवा करियन देखेन जीजी कि हमारे जीजी बैठी बाटी, तो कहन चली, चली हमारे जीजी से ढेर दिन होइ गए है बातचीत नाई भय बाटे। हमारे जीजी बड़ी याद आवत थी, जब से तू घरा पर से आई है पुरन के घरा पर से नौकिया पे, तब से जीजी कहाँ से, कहाँ से हमरन का बातचीत होइ पावत है। अरे हमारे जीजी का बताई, सोचित है रोज कि तोहरे घर आइब, लेकिन हमारे जीजी जौन बूढ़ा हई ना, कहूँ न जाए देती, हमारे जीजी कहूँ न जाए देती। नाई, नीक किहू हमार बहिनी चली आई, नीक किहू। उ त बतिया सहिया हमार बहिनी, जनता ही बनाही खियाई खाही में हमहू दिना भर बाझ रहित है। और यह चना बुआई दिहन बहिनी, यह 4 बीघा, यही के पीछे तो और परेशान रहित है हम। आई चिरैया चुन लियत ही, और कौन कौन दहिजरा के भतार काटी बहिनी रोज लइके उखाड़ ले जात है, एक एक बोझ। कि एका देखित नाई है, केहू देखित तो वही लागे बताइत है। अच्छा चलो हमार बहिनी, कुल बात हटाओ, ढेर दिन होइ गए हमार बहिनी, कुछ मन मनसाइन नाई भय बाटे। देखो, देखो हमार बहिनी, लगन का महीना शुरू होइ गया बाटे, ब्याह गवन हुए लाग बाटे सबके। त हे बहिनी, चली अंताक्षरी खेलल जाए। हाँ, अब बहिनी एक बात और, फिल्मी दुनिया का गाना नाई हुई अंताक्षरी में, यह हुई खाली बियाहे के, निर्गुण, भजन, उलारा, सहाना, सोहर, यह कुल हमार बहिनी गाई जाई, यह कुल गाई जाई। आई फिल्मी दुनिया वाला बहिनी एम्हे ना लायो, फिल्मी दुनिया में हम नाई रहे पाइत बहिनी, ना हमरे कुछ अउते बाटे हमार बहिनी, जनते हयू। अरे हमार जिज्जी, तू तो हमरे मुँह क बतिया छीन लिहू हो, मुँह क बतिया। हाँ जिज्जी, सही कहियो, ढेर दिन होइ ग रहा जिज्जी, तोहरे मुँह से कुछ सुनेउ नाई रहन। तो ठीक बाटे हमारे जिज्जी, फिल्मी दुनिया के कौनो गाना बजाना नाई हुई, यह हुई जौन कहबो उहे हुई, बियाहे क हुई, उलारा हुई, सोहर हुई, सहाना हुई, दुलहिन दुल्हा वाला गाना हुई, बन्नी बन्ना वाला गाना हुई। हमारे जिज्जी, आज जिज्जी ढेर दिन होइ गए हमारे जिज्जी, अंताक्षरी नाई खेला गए बाटे हमारे जिज्जी। आज जिज्जी होइ जाए, होइ जाए हमारे जिज्जी, शुरू करो, शुरू करो जिज्जी, शुरू करो। अरे हमार बहिनी, ढेर दिन से, ढेर दिन से सोचत रहन कि अब की कहियो ललका दखिनहा से भेंट मुलाकात होई तो अंताक्षरी खेलब। तो चलो बहिनी, देर ना करो, ज्यादा विलम्ब करे से हमार भैया बहिनी कचाई जइहैं। हमार भैया बहिनी कहिहैं कि केतना केतना देर तक का बड़ा वीडियो बनावत बाटी। तो बहिनी चलो शुरू करित बाटे, शुरू करो अंताक्षरी, लेके हरि के नाम और समय बिताने के लिए करना है कुछ काम। ललका बहिनी, दखिनहा बहिनी गाओ, म से गाओ, म से, म से गाओ। म से, म से, म से। फिल्मी का कुछ गाहे क नाई बाटे, यह शादी बियाहे का गाना गावे क बाटे। म से, म से, याद कैली, यादे नहीं आवत बाटे। यह फिल्मी दुनिया का याद रहत है। ई मोटकी तो और बाटे, एकरे तो अउते नहीं बाटी, और दूसरे गावे नहीं दिया थी, हैं? नहीं तो वह आवत है उलर गप्पा वाला, हैं? बस और कुछ नहीं आवत है मोटा सब के। म से, म से कौन गाना गाई? ना रे ललकी, चाहे सहाना सुनाओ, चाहे सोहर सुनाओ, चाहे चुटकुल्ला सुनाओ, चाहे उठान सुनाओ, चाहे पठान सुनाओ, कुछ भी सुनाओ, लेकिन तै सुनाओ आज। म से, म से, म से याद आई गए। मेरा बन्ना खो गयो रे बम्बैया पिक्चर हॉल में, मेरा बन्ना खो गयो रे बम्बैया पिक्चर हॉल में। दादी खोजे बीच बजरिया बाबा रोड खड़ंजा, दादी खोजे बीच बजरिया बाबा रोड खड़ंजा। मैं तो हेरूँ बीच कमरवा दिया बाती जलाई के, मैं तो खोजूँ अपने कमरवा दिया बाती जलाई के। मेरा बन्ना खो गयो रे, मेरा बन्ना खो गयो रे, बम्बई पिक्चर हॉल में मेरा बन्ना खो गयो रे। दखिनहा चलो, अब तोहार पारी आइगा, र से गाओ, र से। र से, र से कौन गाना होत है दादा? हमरे तो र से वसे अउते नाई बाटे, हाँ नहीं तो। अरे दखिनाही, र से कौनो चीज गाय दे, सोहर गाय दे, चुटकुल्ला गाय दे, सहाना गाय दे, उलारा गाय दे, भजन गाय दे, कौनो भी गाय दे रे दखिनाही, कौनो भी गाय दे। ई नाही हो बड़की जिज्जी, ई तो सरासर बेईमानी होत बाटे। हाँ, खाली र से गावे, र से गावे, हम और कुछ नहीं जानित है। कहती तो जिज्जी स से गाय देइत, स से हमरे आवत है, र व से नाई आवत है। हाँ, अच्छा ठीक बाटे, सवै से गाओ। और ए ललका, तोहरो नंबर आई, जब तोहरो नाम के गाना वाना परी तो तुहू जौन तोहरे आई तुहू गाय दिहो, एक दाई तोहरो माफ रही। ठीक बाटे जिज्जी, तब हमरो बारी में एक दाई माफ रही। हाँ। 3:30 बजे